होता कि जौन राशन कार्डवा है, 2 लाख रुपये भाई निकाले, तब राशन कार्ड बटोर के ले चला जाइए, खाऊ कटहारी है। चला ठीक है, हर महीने। बिट्टी के नाम डला दे आपकी। हाँ, नाम डला भी नहीं आ गया। और मंगल भाई? ठीक है यार। का यार, गलफरवा दाबे है यार, का भा हो? दांत पिराता यार भाई। और रसगुल्ला भकोसा, मारत आज जौने नेवता में जाता, भट्ठा बैठा देता, रसगुल्ले कमी परत है, देखिए। अरे यार भाई, तू तो खा दे दिन गिलास में देखे लगे होता, तीन चार ठी भरे रहे यार। अरे, तो हम खाए ना, हम लड़कियन मेहरारू के लेके आई, समझे? तोरी नहीं ना, हाउ हाउ कोई खा ली, दांत साथ किरा जाए, बतावत है। सही कहा था, देखे ले आवत रहे, वो दिन देखे खातो रहे, चार पाँच पतरे में ले रहे, बतावत है। खाए, अब भाई ओस लेबे, अब भाई ओस लेबे जैसन, हाँ। तो कहिए गिलास में देता है, हम पतरिये में चार पाँच ठी ले लीत है, जौने के मतलब कि कहा है ना कि चोराए के ले जाइए, जन ये खाए बर लिए हैं, ओकरे बाद जब तनिक मोट मोट हो जाते ना, तो देखते ना, बगली गिलास ले रहे, पानी बहाई के तुरंत रसगुल्ला गिलास में भर ली, लेके निकल गया। यार, हमको बताओ, अगर हम जानी ना पे देखा, हम सब ले ले खा ले रहे, चार पाँच ले रहे, खा ले रहे। हाँ, तो वह उघारी सूजी रही, तो वह यार, दांत पिराता था, कैसे हो यार, बहुत दर्द होता है। का होता है, मैं उधर ले, उन्होंने गोली का आयो रे माँ। हाँ। ओको धइ लेबे तो जौना कीरा सीरा मर जइहें, समझे? यार, कौन आवत है? राहुल चौबेपुर यार। हाँ राहुल। का बा भाई? अरे यार, तो कहा था यार ना, उहाँ चौबेपुर में चेकिंग वाले आ गया है यार। किधर को? चार चक्का वाले के राशन कार्ड गए अब। हाँ। अच्छा यार, जानता है? ठीक है राहुल, कहाँ पहुँचा हो? पग्गल दुआरे। यार, पग्गल दुआर बाद हमारे घर पर है यार। चला, चला। यार, तू भाई 1 मिनट बैठा, देखा हम यार गाड़ी लाइन से लगा के आवत है। ठीक, ठीक। ठीक है ना? ठीक है। ना यार भाई, गड़बड़ा, ये रखा भाई, ये जाते तुरंत हम। हमरे यार घरहू वाले टेंशन ना रहत, बतावा भाई, माल हम घरे ना होइत, आज जातन जांच करत, उनते उठा ले जातन। एक ठे गाड़ी अभी हम सारे के नाई ले है कैसो, दिमाग खराब है तो जाना हम आज घरे रहे। यार, घर के बाहर खड़ा रह। साला जावे भाई सारे नहीं के पता लागे। चल, आओ साले। साले लिखवा दी नहीं भाई, यहाँ का लफड़ा हो। चल सारे के। सो चरास दाबे भाई, आवत हा, देखत हा। ये पोरे करे घे तू। देखत हा सारे उड़त हा सार। अब चल सारे के। चली जावा ना भाई, अब तो वहाँ तोरे दादा ले जाबो करिए भाई तो कर। चल भाई। बस, यहीं रहे अब। अब बुआ, बुआ जिन करा सारे ना आवत हा, भाई, हमारे सब कुल मिला के राशन कार्ड हमारे जाए तो। आयो रे माँ। सब भैंसा से मतलब है। अरे यार भाई, इतने देर से लाग, 1 घंटा हो गया बे, उबे ना मैं कान कहाँ गाड़ी ले लेना तो धक्के कह रहा का लगता है, अब उतना ना आती देर से। अरे यार भाई, आइए भाई, जानता है, लाइन से लगाए भाई गाड़ी अपन, जानता है। हाँ। अब हमका टेंशन ना ने भाई। तू गाड़िए कब ले है भाई? 4-6 दिन में भाई यार, अबे नाइन तो आटे ले जानता है। अरे तोरे पास इतना भाई खाए खातिर पैसा ना है भाई, तू गाड़ी कहाँ ले ले चाहत है? हाँ, साइकिल लहा ले भाई, ऊपर ये पुटत ले। सेकंड हैंड ले का? हाँ, उन्हें उनके सलमान के यहाँ। हाँ। हाँ। तब स्टार्ट ना होत रहन का भाई, तो टाइम लगा दे, 1 घंटा लग गए। नहीं, स्टार्ट होत रहन यार, लेकिन अबे देखा, अबे सीखे उखे यही ना जानता है। आ थोड़ के उ भड़कत उड़कत सार। अरे कौन चार चक्का जौन भड़कत है? अरे जब ना चला पाऊ तो भड़कबे करे का। हाँ। तू भी देखे ना यार, माँ गड़िया। ना यार, देखो यार, तब। पूरे गाँव में नहीं देखे ना यार, तू देखबे ना भैया। तू दिखावा ना कहाँ बा, हम चला देखबे फिर ना। दिखाई। चला। हाँ, बता, पूरा गाँव देख ली, इनके पता ही नहीं है। चला दिखाई। या बा, देख लिया। क्या, क्या, क्या रे? अरे हैरान है का, तोका देखात ना है, इक्का बा चार चक्का ना ने करे। भाई दिखाए का था चार चक्का हटे। हमका वो गाड़ी घोड़ा ना है बताएन है। फिर? हमका ये बताएन कि चार चक्का, और जेकरे 2 लाख रुपये ज्यादा कमाई है, ओकर राशन कार्ड जब्त होता है। चार चक्का बोले नहीं साले भाई। अरे यार, गिन डावा, दू ठी आगे, दू ठी पीछे, चार ठी ना बाटे। ये गोड़ा के चार चक्का, चक्का हटे देखा था। अब यार, एक हम कंफर्म ना के यार। फिर से बात कर ले फोन से, ठीक है? लेकिन यार, कहेन यार, यार, हम कभी 2 लाख रुपये मुँह नहीं किया यार। जा मुँह नहीं 2 लाख रुपये, ठीक है? एक ना चक्कर था, ठीक है? दिक्कत ना है कौनो? ना है। तब यार, तो काम पहले बताए हो तो कहें इतना हैरान है भाव यार। हम जान यार, डेराई गए यार, हम कहे 9 साले यार, वहीं, वहीं लफड़ा कह दें यार। तो यार, एक ना दिक्कत है, लेकिन पैसा की दिक्कत होए। हाँ, पैसा दिक्कत होए भले, लेकिन एक ना आ जा। पैसो जाए मुँह दे जल्दी ना। जा मुँह देगा तो और क्या? यार चला यार, खुदवा दे यार भाई, इतना जल्दी अब जानता हमके पग्गल के दुआर से माँ दुआर दूर ना आया। चला, ठीक है, चला। अब यार, चल, चल, हाथ लगवा दे यार भाई, जल्दी आवा, जल्दी आवा। निचकाने होइहैं सारे यार, जल्दी जाई ले ली यार पैसवा। अरे कहाँ गए? का बा? जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। का बा? 2 लाख रुपये दे, 2 लाख रुपये कहाँ बा जल्दी? का होए भाई, हलबुलाना जो। अरे तू लगबू तो बताई भले, जान ले भाई, सब लफड़े लफड़ा है, जल्दी लाओ, जल्दी देर जिन करा। यहाँ 20 घंटा लगाया यहाँ। भगवान आज नहीं जाए उन्होंने यार। ले। ले, ले जी। का भा? अरे तू बोला जिन, देखा भाई का होता है, बाद में ही पता लागे भाई, जब आज यहीं तब जाई हमें का लाइन से लगाई के आई। का भाई, का भाई, मिला कि ना पैसा? मिला है भाई, तू जाता तो खोदे हम मुना भाई। ठीक है, खोदे मुना का बा, मुचरई हो जाएगा। अरे यार, मुचरई ना, तू गड्ढा खोद दे, मुन दे जल्दी से। ठीक, जल्दी हो जाए, चला, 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 चला। लो, लो, लो। चला। या, हो जाए ना। दे दे, भागो न करे ना। ठीक, ठीक है, खोदा, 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 फटाफट खोदा, खोदा, खोदा। खोदे रहा फटाफट। खोदा। ये अलहा देख यार बात। हाँ, मैं सारे बस मुना, मुना, मुना। जौन जांच करत हाँ, देखी कितना जांच करत हैं। 2 लाख रुपये हमारे भाई परी रहे। जो मत है। ऐसे, ऐसे कह गया यार, मैं जानता है, जांच करे वाले भाई कुकुर उकुर लेके आवत हैं, जानता है क्या है? आप जल्दी, जल्दी। और भी निकल गया। बस, बस। का करत हा खेतवा में ना सही जगह कहाँ? आयो रे माँ। अरे राम, ये का करत हा खेतवा में? खोदत हा का? का करत हा हियाँ? पैसवा तब हियाँ ला घर में से रख रहन जोन। दिमाग खराब है, गजगजात गया, समय ना ने पैसा के आए, यहाँ जांच कराए। जांच करे वाले आए गए हैं तो का होए जांच वाले से? जांच करत हूँ, उठा के जोन राशन कार्डवा है, 2 लाख रुपये भाई निकाले तब राशन कार्ड बटोर के ले चलाओ जाइए, खाऊ कटा रही है। चलो ठीक है, बिट्टी के नाम डला दे आपकी। हाँ, नाम ना डला भी नहीं आई है, पैसा संतोष ना ने, हम तो लागे हैं जुगाड़ में। संतोष है, संतोष है, ठीक है, ठीक है। चला, चला, सब कुछ जहाँ कहाँ हो जाए, ये वहीं रहा, जहाँ कहाँ हो जाए, बस।